चहिया भाई के न्याय भाई। लेके आवत ही चहिया हो, चहिया, चहिया। तोहार पास पड़ोस में जाब बंद होए। तू जब पाका देवा करा रच के जोरते झरी जोरते जब पास पड़ोस में जाए लागू ना, तब गिलसिया इनकर फुहरे न्याय रहत है। ना। काम साफ सफाई धोवत होवत हो रचो। का लाग बे? कितना कचरा में लाग रहा है। अब हम तो धोए के चश्मा ना लगाए रहे, न फरियान होए। तोहरे चश्मा में नंबर चढ़वाओ, तोहार पास पड़ोस कुल जाब बंद करब। अब भाई तोहार तो एक राज पसार चाहे जौन मन जब तू पड़ोसे जाए लागू ना, देखत है तोहार मन बढ़ा जात है ये, और का बोल जात है, तबे तू सीखे पढ़े लागू, तबे तोहार आवाज इतनी तेज भई जात है। नहीं, कुछ नहीं, हम सीखे पढ़त ही। ठीक बा, लेकिन अब आप कान पकड़ा, आज के बाद पास पड़ोस न जाबो। अरे तबे खाना पानी दाना मिले, नहीं तो न मिले। हाथ जोड़ता ही, कान धरता ही, अब पता चलो ठीक, जा, जा रसोई में फिर चाय सही बने के लेके आवा अच्छे से। कोर्री कोर्री दूध वाली चाय बने के लेके आओ। निछान दूध है के? हाँ, निछान दूध है।